ना करब, जा जौन करे को कइ लू। अबे हमका जनतू ना, कौनो गाँव से नाच नचा देबी हो, जान लू तू। ए बाबू, थोड़ के आराम से बोला, थूक आवता है तो। हमरे काहे थूक निकलता है? तू बंटवारा करबे? हाँ, बंटवारा। बंटवारा होए। अरे ए, रुक रे। तोहर ससुर के नाती अब से कट मर जाता, तोहर पगलाई गया है का रे? हाँ, हम पगलाइन गया ही। हमरे मेहरारू तू लाठी उठाए रहे, नहु मार रहे हैं। ए, तनिक सुना ता। का बाटे? कामे तो जात बाटे, पैसा पाया साग सब्जी ले आया, नहीं संजो कुछ बने चने ना। अरे, ई है बतिया आरामो से कह सकत हू, हरहराए लागत हू। ई कहबू सब जनी किचाहिन होती है। का आराम से कह दी, एक जने घरे में बैठे रहत हैं, उनका कोनो चिंता फिकर ना रहत, तोरे ज्यादा चिंता फिकर रहत, तू कमा कमा लाइक they घरे में। अच्छा, तू देखा, हमका ज्यादा राजनीति न पढ़ावा, समझती है कि ना? हमरे घरे का कैसे होई, का ओका हमका पता बा, हम भाई भाई आपे देख लेब, समझती है कि ना? हाँ, तोरे बाढ़ी बा ना ज्यादा, तू लुटावा घरे। हाँ भाई, देख लेंगे। एक भाई मुड़ काटत रहे, एक भाई दुल्हनिया, ए दुल्हनिया। हम कहते का दुल्हनिया, दुल्हनिया चिल्लात बाटा? अरे हम चिल्लात ही, तोका बोलाउत तो यही। बाबू तोका देखात ना बा, हम सेन तोड़त ही। अरे तोका कौन जरूरत पड़ गई सेन फोड़त है? हम कहते ही जब तोका सुनाबे ना करे तो का करे पूछते बाटा? हम कहते ही सेम तोड़त ही, तोका सुनात बा सेन फोड़त ही हम। अरे तनी हियाँ आ तो। पता नहीं का इनका काज होत बा। का बा बाबू? अरे कहाँ तई भैया कहाँ गए? हम तोका रखावत है कि तोरे भैया का? घर में ऐसे छत्तीस भी काम रहत है। अच्छा कैसे बोलत है यार? का कुछ ज्यादा जुबान कैंची खान ना चलती है? हाँ, हमरे तो गलती न रहत ना, हमें तो बोलबे करीत है। अरे भैया का भवा तोका सब जनी सवेरे सवेरे मारे आ कचाहिन करे आ। हाँ बाबू, हमें तो कचाहिन करे ही ना, सारा घरे काम धंधा हम करी, जौन घटे बढ़े हम लाग दी। एक जनी बैठी बाटी, उनका कभो बोल ना सके, ना बोलबे करबे उनका। अरे बस, बस, तबे तो कही हम कही जौन मघऊ मारते हैं, तोरे लागत है। अरे वो छोट बोया था तोसी, तोका खुदे ओके देख रेख करे चाही। हाँ, छोट है तो चूनी पे चढ़ के बैठी है ना। अरे तबे जान ले गदेला नहीं है, ओकर तोका सबका सिखावे पढ़ावे चाही, बतावत है। अरे लड़ाई झगड़ा करे, कचकचाने कोनो समस्या समाधान भा है, तू हमका बतावा। हमहू आए, हमहू गदेला रहे, ठीक बा, हमहू के हाथ पकड़ के बैठाई, बताइस ना, हमहू अब सब सीखे। उनका तो हम बतौबो करी, तो बताए के बाद कहिए हमार जेठनी हमका गुण बतावत बिया। अरे हो राजा, जेकरे जितना दिमाग रहे दुल्हन, उतने काम करे। चला ठीक बा बाबू, हमका रहा जा समझावे के, ठीक बा? अरे आज हमार बतिया सबका खराब लागबे करे है भैया। है बतावा, आजकल का दुल्हन हमका सिखावे चढ़ी है। अरे हमरे मालकिन रही जौन आटे, अपने देवरानी के बतावा, ओकर रोटी पवा सहू ना रहन, ओका सब सिखाई दी। और तोसे तनी गुण बतावन, तोहार जांगर खियाई जाता है। का रे छोटकी, रे छोटकी यार। का बा बाबू? अरे हमेशा चुलवे में घुसरी रहबू, कौनो कामो धंधा करबू बतावत या। अरे बड़कई केतना करई? का ना करित बाबू? अरे हम तो जब देखी जौना कोठरी में घुसुर जाबू, निकरे के नामे न लेबू। कोठरी में घुसुर का की खान छुआत रही का हम? अरे कैसे बोल जाता है, ऊ छुआ था, उहे निहार जाए, जे करे उहे बोला जाए। और का हम जानते हो भरे होइए तो का? अरे भरे नाहीं, हमरे भगवान दूसरे आँख देहे, हमहू देखी के करत है के नाहीं। बतावा, उ बेचारी बहरे करे, गोरू गोरुआरी करे, आई खानो पीना बनवे, आई उहे अकेलो करे जांगर आए। बतावा तू। आए भैया, का हम ना करत ही, मार जौन बोलत ही, बड़कू ही, देखे मतलब ही ना कुछ भी कह दी है। नहीं बतावतिया, आई पखरे बीते तो है। चूल्हा हम सैती, बर्तन हम माजी, सारा काम हम करी, बहरवा चली जाती हूँ, बहुत होई गवा उनके। अरे भैया, तू जरूरी एकदम होई गया है, जौन अच्छा टिकीरी जब देखा ट्रैक्टर करके लड़त रहत है। आई बतावा तू, तोरा दिमाग न चाही, आई उही हिसाब से बहरे चली जाई, खेती बाड़ी देखे रही। आई बतावा, छोटकवा कहाँ गए? गए हैं का तो बाहरे बाटे न। और ससुरा के रात दिन में बहरे छुटवा, तू दिन में कोठरी में घुसरी रहा। बतावा, उन्हन दोनों पागल हैं। घर में तो केहू रहे के चाहिए बाबू, कैसे बोलता है? घर में नहीं रही तो और कहाँ जाई हम? अरे नहीं, बतावत या, अरे मनई ताला मुहारा मार देत है, जो ना ते बहरे दुआरे काम करत है। हाँ, नहीं खाना हम जाकरी लक लकाए कुल ना। अरे, ये पता इनका कैसे जबान चलती है बेटवा? अरे तो बाबू का करे, उनके मुँह लगता है यहाँ तो। तोहरो चलती है, कैंची से देखत है इतनी देर से। अरे नहीं, अब हमार कैंची है, जुबान चलती है। तनिक सबका का समझाए कि नीक बेकार हमार जुबान चलती है। अरे बाबू। हम का बोलबे न करब भाई। अरे बाबू, परेशान न हो, ओकर मूड़ पिराता है, भी नया बोल दी सो तो का, और कब बोली से? अरे भैया, मूड़ पिरात तो मने शांत रहते के खान जौन आते, घोटवा खान गर्र को लड़ाई करत। तो ऐसे बोलते हैं बाबू, का करी? देखता ले ससुर का राती देखा इनका। अरे खोपड़ी पे चढ़ाए बाटे। अरे बाबू, जौन काम हो हमसे बतलाए ले ना, ओकर मूड़ पिराता, ओकर आराम करे देता तनी के। हम कहते ससुर के नाती, इनका मूड़ पिराए का जा, डॉक्टरी दवाई ना ला पावत है। अरे बतावा, काम धंधा करे के आराम होए कि पखरी रहिए तब आराम होए? अरे बाबू, काम धंधा करिए तब ये काम काम करे। नहीं, तू हमका यहाँ सिखावे, बतावती है। दवाई खाए रही, वो भी ना कह रहे, 2-3 घंटा ओल्ड रहा, ओकरे बाद उठू। हाँ, कमो तोरे माई कर रहे हैं ना। अरे भौजी त बाटी, माई ना आया। हाँ, बस, बस। तू दोनों जने भौजी भरोसे रहबे करे, ससुर के नाती हो। ठीक है बाबू, सही कहता, करवा ले जितना काम करवा के, चाहे हम जी, चाहे मर जी, कोनो मतलब नहीं ने। ठीक है बाबू, तो ये हमारा दोबारा बियाह न होए। अरे, तो तोहरे कमी वही है, हम जानते हैं ऐसा लेना के मेहर मउगा सारे। जा, दबा के गोड़ हाथ मुँह। चला ठीक है बाबू, जाते हैं मींजे, चला। सारे नहीं के, अगर जाना तो एक कदम आगे बढ़ाओ, सारे मार लाठी गोड़ तोड़ दे। अरे तो सब कहा थी, बाप जौन कहा उहे करे के चाहे, हम उहे जात रहे करे तो मारता है। ससुर के नाती, औरा कहूँ कबो कहा मानू कि आ जाए। अच्छा ही बताओ, गेहूँ खाद पड़े कि ना पड़े रे आपकी? बाबू, का जनी पड़े कि ना पड़े, बिना छीटे थोड़ी पड़े। हाँ, तो ओकर हम ले आए छीटब, ससुर के नाती कोऑपरेटिव खाद मिल रही है 3 दिन से। जाए के लाई तो ओकर छीट दे, सबका गेहूँ देखा, आपन गेहूँ देखा, अनापत है। अरे भैया कह दे ना। और का? अरे देखा था करे नहीं और का? और का नहीं अकेले करे वाले हैं, का ना कर सकते हैं का? अरे देखत है, अरे खेतिया में करिए तबे खाए पिए के पइहे, बतावत ये का इनका हिस्सा बाटी ना बा? हाँ तो नहु कहा ना, नहीं काहे करें फिर? चला ठीक है, देखे तो के जौन जबान चल गया कचर कचर ना। कहाँ गवा बड़कवा? बड़कवा? अरे चला तू अंदर। ना करब, जा जौन करो को कह लू। अबे हमका जनतू ना कौनो गाँव से, नाच नचा देबी हो जान लू तू। ढेर के माई ना बनाइए, ठीक बा? अरी बगल के मनई देखत बाटेन। का देखत बाटेन? देखे जौन देखे को। देखाइन भी ना बना तेरा। तोका हम जितना सोचत है सुधर जाओ, उतना तू हमें चुनी चढ़त बाटू, हैं? अबे जनतू ना हम कहियो जान लू, जौने दिन खूनम ना उस दिन सही हो जाबू। कैसे हमका धक्का दू, हैं? तू छोट बाटू, तू छोट की तरह रहा, बता देते ही। बड़ी हो, बड़ी हो, माई बन जाना। करे हिये तब मार करे आए बाटे, हैं? तोरे इतनी अकल ना बाटे? अकल बाटे, तोहरे अकल ना, ठीक है, हमका ना कहू। चम्मर के घरे चला आवत है तो आज हम बाबू से बताई थी, यो जाला, जौन तोका सिर्फ चढ़ाए बाटे ना। बाबू हमका सिर्फ ना तोका चढ़ाए बाटे, ठीक बा? और हाथ भरे घूंघट को काढ़ ले, जा तो जनवाई तीन बाटू अपन, चम्मर के चला घरे। जा तू मरिया। मोहित। ये आओ, ये आओ तुम। का बाटे बाबू? अरे तोर इतनी बड़ी मजाल, बताओ, बड़का धक्का देता है तै? हम का करें इनका धक्का देवे? खुदे भारा पड़ती है, खा खा मोटा आदमी है, देखत बारे। कैसे बोल दिया तू? तोका राम खेलावन के बिटिया तोका बताई देते हम, जौने दिन हमार खोपड़ी सन के वही दिन तोका समझाऊब। ए बाबू, छोड़ के आराम से बोला, मस्त थूक आवता है तो। अरे हमरे कहे थूक नहीं करता है, कुछ नहीं। अरे बाबू, रहा दे, रहा दे। काल नहीं कोने घरे से आए बाटी नहीं, न कटे नहीं हो। मारे को तो नहीं मारा, हमका का करे मारा था बाबू? अब देखत गया ये कल, शाम को नाम ना ले के कहती है, जो ना तो मुँह चला जाए। देख ले बाबू, हम इनका कहा थे कि हमारे गलती बा, गलती है नहीं, कुल रहा थे कितना हम काम धंधा करे, ऊपर से माँ कोनो इज्जत ही ना बाटे। ए, का देख ले, खाइए बे, खा खा के बता दिए, कोनो काम ना करे का, सब हमइन करी, तब हमइन उल्टा बतावत हैं। का वा किचाहिन ही शुरू हो गया है, हाँ? का किचाहिन शुरू हो गया है? ए, नहीं पूछा कौन किचाहिन शुरू हो गई बाटे? अरे हमारा कुल गलती बा ना। अरे, तै शांत रहो, तै शांत रहो। क्या गलती बाटे, बतावत हम इनका शांत कराए हैं, सब दिन हम इनका दबाए के रखे हैं, इनका चूनी सब जने चढ़ाए दे बाटे, हाँ। अरे, उ ना समझ यह तो का करबू, आपे मूड़ फोड़ लेबू तू, हैं? बाबू के तब तो ना समझ में आया है, दहेज के चक्कर में आ गए हैं, हैं? लाई ले बाटेन इनका नागिन। नाही, तोरे घरे में नौकर बन के रही ना, नागिन न बनी तो। देखा का भैया, का बताई हम? अरे भाई, हमार करम फूट गए, जौन अइसन मेहरारू हमरे घरे में आई, हम तो सोचे ई तो देवी या परी, तो चुड़ैल निकरी। अरे। जब हाथ मांगे गया, तब तो तोका कहि दिया रहन कि नौकरानी बना के रखब तोरे बिटिया का। का करे फिर कहे कि महारानी बनाए के रखबे। हे बाबू, एकरे मुँहे जिन लागा, या पे मुँह अगर मतलब गंदा करे चाहत हो तो एकरे मुँहे लागा। समझत है कि नाहीं? पता नहीं कहाँ से धरी धराई रही, जौन हमरे घरे में आई गई बाटे। एक काम करा, चला, एकर रह दे, एकरे मुँहे ना लागा करा। और तनी तू छोटका हिसाब किताब करा, समझती है कि नाहीं? इनहीं का हिसाब किताब, इनहीं ना रहती, हमका ना है। अब देख ले, हम एक दाईं बोले, कुछ बोले हम, अरे ना बोलते तो हमका जूती तरे दबाई के रखी है, हमका ये मरी है, हैं? अरे। तोहरेन जाति सब होत, इहो जान ले, अगर तू ही लायक होते तो आज हमारे घरे में इज्जत होत। तू बोलते ना, हरदम हम इनका दबाई के रखे रहते हैं। ई बात है, एक आदमी एक दाईं ना बोले छोटका हुआ इनका। अरे, उ साला चाहे बोले चाहे ना, उ तो मेहरारू गुलाम निकरी गया। बाबुओ पहले जौन आते, वही सबसे ज्यादा मजात रहे नहीं। हैं? नहीं, इन्ना मेहरी गुलाम। देख ले, देख ले, सुन ले, सुन ले, सुन ले। हम तो आज चल झगड़ा कर, भाग, गरु जा, भाग। जा। मारे यहाँ कचर कचर लगा, जो ना तो दुआरे दूर ही आई रहे हैं। साला रोज रोज के किचियाहिन से जाना किच्छी होइ गया है। अरे, ई बताओ, जब देखा तब कच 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 लगाए रहते, हम कहते ऊ नाक कटिन निकरि गया, तहूँ नाक कटिन निकरि गया बे। तू ना हमें इनका समझाया ठीक बा, उनका ना समझाए पाउबे, हरदम हमें इनका चुप कराया तू। अरे अब हम चुप ना करावत है, हम कहते ऊ ना समझती है, तू तो समझ सकत हू। नहीं, अब हम ना समझब ठीक बा, बहुत दिन समझ लीन, इतना समझे, और कितना समझी हम? अरे अब हम का बताई तोहका हम। हमरे इतना जांगर ना बा ठीक बा, हम सब दिन पोई खवाउब ना ठीक बा, अपन देखे। अरे घर परिवार आ, हम तो सोचत ही कैसे चली जाए ठीक ठाक से जब भी चले। नहीं, लेकिन तू घर परिवार अपन चलावा ठीक बा, हमरे बस के ना बा चलाउब, हम ना चलाउब घर परिवार। अच्छा तो अल्लाह तो जिना है, बताइ देत ही, शांत रहा। हाँ, मैं इनका शांत करा ठीक बा, ना अपने बाप का कुछ बोल पाउबे, ना उनका कुछ बोल पाउबे। वो चूनी चढ़ के नाचत बाटी, ओका ना देखात बा। अगर हम फालतू बोलत है, बाबू आवत हैं, चल। अरे खरौचा चलावत या बेलचा? हम ले आइयो ना करब, जा। का भवा, मुड़वा पिरात रहन, नसिया फाट गई का, पगलाई गए का तय? ओ नहीं तो ए बाबू, भैया भौजी नहीं, जा पूछा जा, हमका मारे नकेल पारन, झरिया के धई देन हुई अकेले। का भवा, कुछ कहन का तोका? कहे के बातिन छोड़ा, नहीं जनता भैया बाटेन, हमार जेठौत बना फिरत हेन, उन्हों हमका धक्की आ जाए। उनके इतनी बड़ी मजाल, तोका धक्का देहन? और का? बाबू कहाँ रहन है? बाबू तो और अपने पतोह साइड लेत रहन है। तोहरे साइड ना रहन बाबू का? हाँ, हमरे साइड रही तो लाठी उठा रहन, हमका मारे भी ना। मारे भी ना? और का? अरे रिसिया जिन, जाती बाबू बतला लेब हम, ठीक है ना? हाँ, तू कुछ बोला जिन, सबका बस ये करा, रिसिया जिन। अरे बोला, चलती भैया के उठा के दे मारे तोरे बात बस। तोर हिम्मत ये जा देखी थी। अरे हिम्मत ना, इस देखत रहो, देखा भाई ना हमारी उनके गिरा के बताओ तू। ठीक है, जा। हाँ, लेकिन तू रिसिया जिन करा करा। वैसे कामे कर दई, तोरे घर का करी, हम एक मिनट ना रहिए करे। अरे जान लग तू, तोहार जान ला मूड़ पिरान, जान ला हमरो मूड़ पिरा लाग। अगर ढंग से अब ठीक है, हम चली जाबियो जान ला। अरे तू कतो जिन जा जान ला, तोहका मारन जान ला, हमका मारेन, तोहका डांटन जान ला, हमका डांटेन। अबे तू देखत रहो हम का करत भैया। वो सब चाहत हमका नौकरानी बनावे, हाँ? अरे तू नौकरानी ना, तू महारानी बनकर आओ, परेशान जिन हुआ। हम तो तोरे साथे ही, तब तू लड़े लागत हूँ। ठीक है, जा। हाँ, तू न लड़ा कर, हम जाते देखत रहो। हाँ, जा। साली ठंडी बढ़ गई बा। को भाई करा, तोहार इतनी बड़ी हिम्मत कि हमरे मेहरारू तू मरबे? कहो भाई करा, कहाँ हम मारे है यार, तू चला आया यहाँ चिल्लाए। अरे यार, हम ना रे, तू अब बबुआ जानता मारे, तू मारे है? कौन है, कहत रहन मारे है यार? हमार मेहररुआ बताओ तो और कौन कहत रहन? अरे, ओकरे पिचालिन के चक्कर में तू आ गया, भकरा बिलाइ जाबे, समझता है? ठीक है ना, मेहरारू हमरे कह रहा कि बोले दिन कुछ बता देता ही। हाँ, तो जिन लगाया भाई करना, ठीक ना होए भाई, नहीं गणासी से मार देब, हम बताइ देत ही। नहीं, तू गणासी से मारा, मारा। छोट है, छोट की तरह रहा, बता दे, हाँ, चला जा। वो छोट रही, का करे तुम्हारे होगा? तोका छुए के चाही, छुए के नहीं चाही, लेकिन हाथ उठाए जा तुम्हारे। अरे यार, नहीं मारे यार। अरे यार, कहा यार, रोवत क्या बतावत है? अरे ओकर रोवे जगावे तो ओकरे ढेर कला है, 52 कला है, समझता है ना? जैसे तोहरे कला होत में मेहरारू के। ए घर में चूल्हा मोलियार रहा जौन आटे, काम धंधा करे जिन जा, ला ला जौन आटे सबका हम खवाउबो करी, उल्टा दाई हमन का आरोप लगावे। पहले नंबर ताना जिन मारा खाए, ठीक है ना? चाहे खवाया चाहे ना, आज की बात। हाँ, आज के बाद खाए जिन तै निकल ले, बता दे। कहाँ निकल ले? बंटवाऊ अब हिस्सा। कहो, ऐसे कैसे बटे बाबू? अबे जियत हाँ, समझत है कि नाहीं? बाबू गएन तेल ले। फिर के नाती इतना देरी छोट है, सोते हाथ ना उठाओ को तो कानून करता है, बाबू तेल ले गए। तू हमका कैसे मारा? कैसे मारा? छोटे बड़े कौन? तू बंटवारा करबे? हाँ, बंटवारा, बंटवारा होए। अरे ए, रुक रे। तोहर ससुर के नाती अब से कट मर जाता, तोहर पगलाई जा है का रे? हाँ, हम पगलाइन गया ही। हमरे मेहरारू तू लाठी उठाए रहे, नहीं मार रहे हैं। अरे कवन बता दे तोका कि हम मारे ही आए? हमार मेहरारू बताओ रे, और के बताए? अरे ससुर के नाती जौन तोहार माई कह देंगे, तू उहे मान लेबू, बतावत है, हम मारे आए ना यही दे। हाँ, मारे नहीं, उठायत रहो बे। ए बाबू। हाँ। ये कहा था बंटवाउब हिस्सा, बाबू गए तेल ले। ले, ये छेहू देव एक जने की चाबे हम दिया तही। यारे हमरे चित में तू सब जौन आते जोरा ना लगा सकते अब। कैसे ना देबे हिस्सा बतावत है? हाँ, तो जब मर गया तो जौन आते ले हिस्सा पाती, ससुर के नाती हम अपने चित में बंटवारा ना करब, जेकर रहा को रहा नहीं, भाग जा रही है, बस। चल ले अपने मेहरी जाग रहा नहीं है रे, बस। चल रही है, तू बस। ससुर के नाती अपने मन के हुई गए हैं। इज्जत लेबे करब। जा, जा। आए बा, तू ही चल ले। मेहरी जौन कहि दे, उहे करिहे सारे। वो मेहर मऊगा। रहा तोका सबका हिस्सा देवाई थी हम सारे। ऐसे रहे चाल चलन ना, तोका सबका सारे खाई भी न मारी जाऊ हम।